भैया, 1 घंटा तो रोक रहे हैं, चुप कराए के आवत हमका, हम हो गए, हमके चुप रहा, खाना पीना खावा, जानता ही नहीं। जानता का हुआ? का हो? जीतू बताओ, तुमने पेपरे लीक हो गया। चुप रहा यार। अरे यार, ये का हो गया? ये तो बहुत गड़बड़ हो गया यार, जान लिया कि ये कैसे हो गया यार? सिर्फ समझ में नहीं आवता यार, कैसे हो गया, पता नहीं सही है कि गलत है यार। अरे यार, इतनी व्यवस्था हुई बावजूद पता नहीं यार, इससे कैसे हो गया यार, ये संभव कैसे हो गया यार, ये तो समझ में नहीं आवता यार, जान ले क्या बहुत दिक्कत हुई गया यार, ये जान ले। अरे यार, तो महेंद्र बस यार हमसे बतावे पड़े यार। यार, फोन नहीं लागत है। अरे यार, ये गजब हो गया भाई, बहुत गड़बड़ हो गया। जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी पहुंची हम। गजब हो गया यार, का बताई, सब नाश हो गया। जान ले, इतनी सबके मेहनत सब पर पानी फिर गया। जान दिमाग यार एकदम सुलुक जाता है यार, का बताई, हमरे हाथे में कुछ नहीं ना, नहीं देखे जने के हम उखाड़ उखाड़ फेंक दी, जो उन्हीं सब काम करे बाटे ना, कुछ काम कर नहीं सकते, बहुत बेबस है। एक मेहनत तो बेकार हो गया यार, क्या बताई, इतनी मेहनत करता है आदमी। कसो महेंद्र? हाँ। हाँ भैया, अरे यार, ये पेपरवा यार मिलावत है कि मारे ये पूरा गर्दा कइ दे यार, कांस्टेबल बने उसको रोक नहीं सके। हम तो सोचते हैं कि यार सीधा दरोगा पोस्ट ना मिल जाए अपन। कसो, कितना क्वेश्चन हल करे बाट्या? अरे 150 आवर आने यार एमा। का हो, तब तो गर्दा कइ दे एकदम सब, आए? और का यार, जानत हो तुम। तैयारी तो तगड़ी कर रहे हैं का हो? हाँ भैया। जानता जी तू यार, जितना मिलावत है सब यार सही लागत है यार। 150 प्रश्न आवर आन है, सब सही कह दे, जानत हो तो। 120 तो एकदम क्लियर है, एकदम जानत हो तो। और यार 20 ना तो तुक्का मार दे, ओका अभी मिला दिया। और यूट्यूब पे देखे, और का कहते हैं यार, ये पे नोटबुक पे देखे, हर जगह देखे यार, जानत हो तो सब यार सही जाता यार। लागत अब की बंदूक मिली गई अपना का। देख ले यार जी तू, या देखा यार, सब यार देखते नहीं यार, या देखा था पूरा यार, एक बनाए के इधर भैरवा याद करे हैं। या ई नहीं ज्यादा देखा डेढ़, या ई सब सही है एकदम। अरे यार, एकदम यार, का बताई यार भैया, सब ओला गिरा दे जी तू भैया, ओला एकदम। देखा था पढ़ाई में तो यार कोई जा ही नहीं सकत यार, 2-2 बजे तक पढ़े हैं, सुबेरवा सोवत रहे हैं। चला जी तू, अब इतना तो कहीं दे, ये माथा पट्टी का तो मिलावत रहे से हो गया है। और बताओ, आपन बताओ, और का हाल चाल है, कैसे ना आया यार, हैं? याद आवत रही तो यार, आ ही गया तू यार। अरे यार जीतू, और अरे भाई, अब की जान ला बहुत दौड़े। अब की यार भैया, तुम रोक ना पाए। अब की देखा था, 36 किलोमीटर, अब तुमको आवाज जाके 72 किलोमीटर दौड़ते हैं। पूरा 170 पूरा लंबाई लाई दी पूरा। लागत है यार, इनके पता नहीं ना भाई, जौन ये टंटानान है ना, मार कूटत कादत है, बस सुनिए ना ते चुड़की सोटा हो जाए इनका। ये जौन उछरत है ना इतना ज्यादा, एकदम अब ढील हो जाएंगे। अरे यार महेंद्र, तुम यार एक बात बताओ बिना यार, बताइए। छोड़ा है यार, तू का यार, एक बात हरदम यार खबरें दियत रहता है यार, कौन बात है यार, यार और बताओ, और कैसे आया तू? हैं, अब की यार जनता जी तुम पूरा 101 परसेंट, 101 मारा गोली, अच्छा। 150 परसेंट पूरा, कितना है दरोगा पाँच। जानता हाँ? हाँ। पहले गोली तुहें को मारा। अरे मजाक करते ही, इतना दिन चौका, यार। अरे यार, डरवा देता यार। अरे यार, ऐसे क्या डरवा देते यार? और? बस ठीक है यार, यार, तू नहीं करा का? नाही यार, हम नहीं करे यार। तो का करत रहे तुम? अच्छा, भैंसिया चरावत रहे? हाँ। भैंसी को चलो क्या? और का कर, का कीन जाए यार भाई, हमार उम्र थोड़ा वहाँ भर्ती उर्ती देखे यार, हमार उम्र निकल गई। अरे यार, जानता हाँ, जब से फार्म भरे, पेपर देहे, तब से जान ले एक उमंग हो गया शरीर में। कोनो पता नहीं ना कितनी बड़ी उमंग है। अरे भाई, जब सुने हैं जानत हो तो कि पुलिस के फरमौनी करा ना, तो तुरंत देर नहीं लगाए, जानत हो तो। हम कहे ना होए कांस्टेबल एक मिले, 400 फार्म भरे रहे, ओकरे बाद 100 रुपया ऑनलाइन कराए ले ली थी यार। और का, इतनी महंगाई यार। हम कहे यार कि जानत हो तो सत्येंद्र भाई भेजे हैं वो। अच्छा। लेकिन वो कहें धंधा में कोनो रियायत नहीं ना भैया। हम कहे ठीक है भाई, भरा, तब हमका कोनो दिक्कत नहीं बा। अब ये है कि जानो जब सिलेक्शन हो जाए, सब सूद या सब निकल जाए। तो सही है यार। लेकिन यार, हम बाकी तो सुना यार पहले यार महेंद्र। कौन तोहार बात सुनी? तो बहिने तो तोहार बात सुनत है यार। तो खड़े खड़े इतना बगैची मारे, तू जानत हो तो तोहार बतिये तो सुने, हैं? बताओ अरे रे। जानते ही तो आए हो ही गए, तू खुशी है, इतना सब कुछ है, लेकिन तो हमारे बात सुनाई नहीं चाहत बाटे तू। अरे यार, हमरे ही नहीं समझ में आवता है कि तू कौन बतिया करैया है। बतिया बताओ तू ही, हम सुनत तो है। कौन बतिया करबा तू? बतावा, कौन बतिया करबे तू? अच्छा, तू नहीं भर रहा है? हम कहाँ भरे? हम तो बताए ना कि हम नहीं भर रहे। अच्छा, जब हो ही जाता तो बाद में जानता तो पता लागत कि उन्हों रहन भरे। वो यार, तू बहुत झूठ बोला, तू सोचा था अकेले अकेले हम जानता तो तीर मारत ही। अकेले अकेले तीर मार, मगर बतावा था। और का, तू अकेले अकेले तीर मरते हैं भैया, जानता तो। कोचिंग वोचिंग करे रहे हैं? अरे भाई, कौने क्या है, उमा अमेठी में यार, जात रहे रोज डेली, साइकिल चलाए के जात रहे हैं। अरे दिन रात एक कह दे भाई, जानता हाँ, कम से कम 1,500-2 हजार रुपये फीस रही। अरे भाई, महतारी बाप जान ला दिहाड़ी कह के देत रहे, अगर जान ला सिलेक्शन हो जाए, सारा वसूल हो जाए। अरे भाई, पूरी रात ऑनलाइन तीन तीन ठी कोचिंग लगाए रहे, सारी सारी रतिया। गुरु जी के सीधा ऑनलाइन हम खुदे कह देत रहे, हम कहे, "बतावा, ई सब्जेक्ट कहाँ से कहाँ आए?" मतलब हर एक चीज, मतलब पॉइंट पॉइंट नोट करत रहे हैं। फिलहाल अब की 100% ठीक ही ठाक गा है, जानत हुआ तो। ठीक है ठाक का जाए? काहे? तो कुछ पता नहीं ना, वो तो कह दे, हम बात बतावा चाहत है, लेकिन तुम्हारी बात सुने नहीं चाहता। का बतावा चाहता भैया? तो कुछ पता नहीं ना? नहीं, हमको तो कुछ नहीं पता यार। मोबाइल में ऑनलाइन कोचिंग देखा था, सब चीज देखा था, अभी मोबाइल देखे? अरे तो हम यार सीधा जैसे पढ़े लिखे वाला सिस्टम खोले थे ना, ये थोड़ा दुनिया भर से। हाँ यार, आजकल बहुत ज्यादा अफवाह चला था यार, वो सब देखे के मन नहीं कहा। जौन चीज काम किया, उहे पकड़ा जात बस। अरे, इहो काम किया, कम से कम न्यूज व्यूज देखे तो रहा करा। करंट वरंट नहीं देखते, पढ़ा थे काल लिखे थे काम। अरे यार, कावा करंट? बिजली वाला? हाँ? अरे भैया, मोबाइल में कौन करंट बा? या देखा, कहाँ बा मोबाइल? जेबिया में रखे रही हमेशा, करंट तो नहीं मारत। अब भाई, तू कहाँ पुलिस निकल जाए, तू धन्य हो जा। अरे देखा। मार दे यार, खत्म करता हो गया था पुलिस। जानता है, सबसे पहले लड्डू तोरन घरे भजवाओ। अच्छा। मीठा करे खातिर सिलेक्शन हो गया। देखा है, जाना एक बाल्टी पानी, ठंडा पानी से नहा। देखा एकदम। सिलेक्शन कैसे होते, देखा। काहे? सिलेक्शन नरगा लागत तू है। मनावत है का? मनावत नहीं ना, देखा का होता है। कितना लगे जिंदगी में खराब हुई है, बताओ था कैसे कैसे हो जाए, पेपर दें, कैसे का भवा। कोनो हादसा बा का? हादसा का तो कुछ पता नहीं, नहीं हम बतावत है इतनी देर से, लेकिन हमार तो बात सुनाई नहीं चाहत बाटे। लड़के मेहनत करें, फार्म डालें और रात दिन एक के पढ़ें, कोचिंग दें, कोचिंग करें, पैसा दें। अरे हम थोड़ा खुदे बताओ तो हर महीना दसन हजार रुपया खर्चा होई गए। ऐसे वो सेंटर इधर के उधर के भेज दें यहाँ, ओकरे बाद जाके पेपर दे कैसे हो और सब हो एक बार फिर खचर पचर सब हो जाता है। पता नहीं, पता हो। का बा, कुछ हुआ का? तो का पता नहीं ना। नहीं, हमका तो नहीं पता। ना पता नहीं तो का। अरे तो का बा बताओ भैया, तो बस जाना हमहू। उधर इतनी देर से रिजल्ट आ गया का? रिजल्ट आना होता है, अभी घंटा आ गया। रिजल्ट आ गया, रिजल्ट आ गया। तो का बा भाई? तू यार तबहिने से यार बगैची मारे, तबहिने पता नहीं का जानतो तो मारे आपने, पता नहीं का सोचा था अपने आप का। तू जैसे लागत 30 मार खा हो गया, तू जानतो तू ही ना अकेल, जानतो सब तीर मार देबा अकेल। हैं? कर्ण ना है कि जानतो तो एक बाण में मारबे सब पत्ता छेद हो जाए। बताओ तो, बताओ तो नहीं, अब कहीं बैठा है, बताओ। का बताई? हाँ। अरे यार, अरे यार। का बताओ, हाथी चड्ढी पहनाओ। तू यार अजीब अजीब यार बात करे लागत है यार, जीती जान। अरे यार, पेपर हुआ है। का यार, तू बार बार पेपर, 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 पेपर करे यार। पेपर के विषय में का इतना सोचा था? जानता है, 120 में 130 मारे तबो नहीं। ये खत्म, जान ले एकदम। अब का बताई, पेपर के बात छोड़ा, रिजल्ट के इंतजार करा तू। रिजल्टवा का घंटा है, ये पेपरवा है। यार, फिर यार, तू बार बार पेपरवा, बार बार पेपरवा, बार बार पेपरवा करे यार। का तू कंदेर दुल के समझता है का? हैं? आज दिन तक तू पैदा नहीं हुआ, जानतो तो कि रोक दिए। 125-30 के खुशी बाटे, हियाँ लगभग लाख डेढ़, 2-4 लाख लड़के ना, पूरा 150-150 में सही कह रहे हैं। अब बतावा, तू इतना चिलचिलात बाटे। अरे तो हम 120 करे ही तो मतलब बतावत ही 100% है वो। और जौन 20 ठी, 30 ठी बचा रहन ना, वो तो 10 टका पापी है जान, पूरा 100%। हमें कुछ हुए नहीं ना यार, कौनो हुए नहीं हो गया है। पेपरवा यार, जब हम बतावत है कि यार फिर यार तू पेपर वाली बात करे यार, बार बार यार पेपर वाली। भैंस के आगे बीन बजाओ, भैंस कड़ी पगुरा है। तू कौनो नागिन हो गया, आप बार बार डसे कोशिश करता है। हैं? तू इतना तो नागो नागिन नहीं करते हैं जितना पेपर, पेपर, पेपर दे जाते, रिजल्ट के इंतजार करते, तो बैक साइड का आगे चलबे, पीछे जाबा तू। वहाँ बतिया नहीं सुना चाहत बाटे। तो सुनाओ, तू का सुनावा चाहता है? 130 कह दे, हम हमार कोचिंग के ले। अरे यार। मेहनत करे बाटे, जानता है कि नहीं जानता? यार, 4 बजे सोत रहे रोज, तीन ऑनलाइन बताए तो ओकर तीन ऑनलाइन पढ़त रहे। तो यार हमका हाँ, जानता ही तू मेहनत करता है, बहुत मेहनत कर रहा है, सब कुछ आज ऊपर से सब खचर पचर हरदम यार, या देखा, कॉपी अभी खोले, हरदम लिखत रहे, कुछ न कुछ हरदम, कुछ न कुछ हरदम, मतलब जानत हो तो ऐसा नहीं ना खाली तोरी खान जानत हो गोबर फेंकत हुई। अब तू का बताई हम, जानत हो तो। पेपर दे ले यार, अपने भाई राजा होएंगे बात। तो तू IAS PCS paper दे ले। यार, IAS PCS का हम जानत हो तो कट्टे बन जाते का, कांस्टेबल, कांस्टेबल के बाद हवलदार, हवलदार के बाद इंस्पेक्टर, जौन हो इंस्पेक्टर। फिर सीधा कर्नल। हम तो पढ़े नहीं थे, का जाने यार, ना कर्नल के। अरे भैया, तोका सब पता है, लेकिन अब का बताओ? अच्छा, का बतावा चाहत रहा, कितने दिन आया तुम? मत बतिया नहीं सुना चाहता, का बताइए? सुनाओ, का बतावा चाहता, बताओ। कौन मतलब है, तो बताए? अरे बताओ बे, का मतलब है नहीं ना यार, दो तीन स्टूडेंट्स कहा था, पेपरवा लीक हो गया बा। अरे का बा मंगलवा? अरे ओ। का हो, का बा रे यार, तो का हो गया, का हो लगा मंगलवा? चलो। यार का बा हो? ये मंगलवा का बा यार? का बा हो? का भया तोरे, ए महेंद्र? का भया तो का हो गया? ए, बोल बे यार, का भया महेंद्र, ए? अरे यार, ए। अरे, अरे, का हो गया यार? महेंद्रवा, ए महेंद्रवा। अरे, अरे, हम लगता ना हक का बता दी रे यार, भाई का हार्ट अटैक आई हुआ का यार, अब तो हमारे को करावन में बचे यार। अरे, मैंने फालतू में बता दी यार, हम बहुत बड़ी गलती कर दी यार, पता नहीं का हो यार, का यही पानी लेके चक्कर मारे यार का पानी। अरे भगवान हो, कहाँ के गरह हम मोल ले लीन फर्जी के, हाँ, इतना नाहक का बता दी हमको आए। पढ़े लिखे में हक का लग रहा है, पता नहीं क्या हो गया मोबाइल का। अरे पानी छिट्टा यार, कहीं ना आता है, मुड़िया हिलत है यार। अरे यार, का बताई यार, का यार, कैसे होश में लाई यार, सब जूता उता लाओ, सुंघाई का के जहाँ जूता सुंघाए होश में आई जाए। अपन हित मिली है यार, देखिए का सुंघाए पार होश में आवत है कि नहीं आई जाए तो भगवान भले रहते यार। होश में आई जाते यार, ठीक रहते यार। सुन जल्दी यार, होश में आई जाए यार। अरे, अरे यार, ये का हो गया? भाग जाए। होशात तो है, होशात तो है, होशात तो है। अरे महेंद्रवा, का हो गया यार, देखा यार। अब ना जी भाई, हम, जीतू भाई, अब जी ना करो। अरे मोरे भैया, गए बेटी जीतू, डरे इतना परम। रोज, रोज यार महेंद्र जानता, जौन यार होए के ना हो गया यार। अब मैं कहूँ दोष नहीं ना यार, अब भगवान जौन करिहें तौन दुखत होए यार। अब लीक हो गया तो हो गया यार, तू मेहनत कर रहे हैं, तोरे नहीं बहुत लड़के मेहनत कर रहे हैं यार। रोज यार, रोज। तू कया गड़िया पे पकड़ के बैठा रहा, गतिया पे हम रहे उचर लखनऊ तक पहुँचे 10 बजे। चुप रह, चुप रह, चुप रह। अरे मोरे जीतू भैया, क्या काम ना दिखाओ मोरे भैया। अरे। फार्म टेंशन ना ला, यूपी फार्म का था लाग गया, यूपी नौकरी फरमा गया, टेंशन का है? क्यों रे? यार रोज ही महेंद्र जानता है। अब यार अगले पेपर की तैयारी करा, अब देखा जो कुछ होएगा होगा सब देखा, रोए के काम ना चले। वीर पुरुष है यार, रोवा वोवा ना करा। अरे हम काम वाम है बहुत, पेपर तो लीक होता रहा था, काम है क्या? अरे पप्पी भाई। और भैया जीतू, का हुआ? बहुत शोर शराबा होत रहा यार। अरे यार, का बताई यार, महेंद्र यार अबहिन आवा रहे ना, पेपरवा लीक होइ गया रहा। अच्छा। तो है, हम देखे भाई मोबाइल में। पेपरवा लीक होइ गया? हाँ यार भाई, मैं देखे पेपरवा, तुरंते भाई मोबाइल में देखे यार, महेंद्र के देखे यार, बहुत खुशी रहे यार, बहुत कूदत कादत रहे यार, बहुत पढ़े रहे बेचारा, बहुत मेहनत अरे, बहुत मेहनत करत रहे यार। हाँ यार। कैसे लीक होइ गया यार? अरे यार भाई, बड़े बड़े खात रहत है, जनते हैं सब। हाँ, गरीब दुखिया सब बेकार है, तो गरीबन के नौकरी भाई नहीं मिले। चुप कराया होगा? हाँ यार, अरे चुप तो करा ही, बहुत रोवत आया। खाए नहीं रहा, नहीं सोचत रहा रिजल्ट नवा आए वाला है, मैं जानत हो तुम। जा यार, देखा भाई, बड़ी नरक ही है, जा। क्या बताई, देखा होगा। और पप्पी भाई। और भैया, एसके, का हाल है? बस मस्त है हम। अरे यार, कहाँ घूमत है? कुछ नहीं यार, हम सुने यार महेंद्र भाई साहब 125 नंबर सही करे हैं भाई साहब। वो यार, ये जानत रहे, वो बतावत रहा 110% अबकी रिजल्ट जान लो फाइनल। अरे तुहे हम सुने, हम वो भाई साहब 130 मारे, हमके देखा पहले उनके मेरिट में वो टॉप पे रहते, हम टॉप पे रहते। हाँ, जानता है। हाँ। तोरो हमको लागत दिन भर उड़ाए गया, 130, 135 हम बतावत रहे, तुम इतने बतावत था। मैं मिलाए भाई साहब ना, अभी पता लगा कि महेंद्र इतना है, मार नाचे कूदता है। अंदर वो छेना छाना था, तू चला जलेबी छाना, जानता है? और जो भाई जीतू बताए गए, जानता होता। का बताया मैं, ओए? अरे ओए, ससुर आइए, वो उल्टा सीधा कुछ बताया वही है, भड़का रही हैं। हमका खुद अपनी आँखें से दिखाई थी, अपने आँखें से। मोबाइल पे देखे, टीवी पे देखे, न्यूज़ पे देखे, अखबार में देखे, हर जगह देखे। अबे का दिखावे लगे, अबे रिजल्ट उजल्ट लगता नहीं ना, ऐसे रहते। पागल है कि नहीं, देखा, 1 घंटा तो रोज ना चुप करा के आवत हमका, हम हो गए, हमके चुप रहा, खाना पीना खावा, जानता ही नहीं। का हुआ? का भाव? जीतू बताओ, तुमने पेपर ही लीक हो गया। चुप रहा यार। कहा था 30 मारे। ले यार, चुप रहा यार। कैसे हो गया महेंद्र भाई? सारे यार मनवा पर पानी फेर दिहिस रमवा। महेंद्रवा से जाई मिले आई रमवा, ई का होई गवा। का बताई रमवा, ई कैसे लीक होई गवा। इतनी मेहनतिया करे रहे रमवा। सुनील फरमवा डाले न कहन मेहनतिया करे जाए, अब की होई जाए रमवा। चुप रहा यार, अबे यार। सारे यार मनवा पे पानी फिर गवा रमवा। अरे इतना दिन बाद बनाए के तो पहले तो का फूटे है क्या, क्या, क्या? अरे, अरे पप्पी भाई, तू का जाना हम कितनी मेहनत करे रहे हैं। चुप रहा यार, कितना यार शांत करा यार। अबे उन्हों इतनी देर रोत रहे हैं, तुम रोते हैं। सब जने यार, अबे पूरा गाँव के लोग सारे कहाँ पेपर दे हैं, सब सुनिए, सब रोइए एकदम तोरी कहाँ इतना नखरा करे यार, चुप रहा यार। अब की सोचे रहे हम पुलिस बनी, अब हम सोचे रहे कि अपने महतारी बाप के नमवा रोशन करबे रमवा। अरे कैसे कैसे गए हैं पेपरवा दे पप्पी भैया, तू का जाना। घर से गए हैं अमेठी, बहुत भीड़ रहे, हम कहे गड़िया कहाँ खड़ी रमवा। तो रंजीत के लगे फोनवा करे है, गड़िया उनके खिया ले जाए के रखे है। काशी पे बहुत भीड़ रही रमवा, हुआ स्टेशन में हम रखावत रहे हैं ट्रेनिया का। उ काशी के छोड़ के हम पकड़े हैं पद्मावत का रमवा। इतनी भीड़ रही, इतनी भीड़ रही कि का बताई, कैसे कैसे वो अंदर घुसे हैं। का चाहत हा तू? यहाँ से चला जाई, हम जानत हो तो भाग जाई यहाँ से। इतना कारण करे हा तू, उड़े मेहरारू खान, इतना छछन तो हमहू नहीं करती जो जेका दूसरे घरे जाए के रहत है। इतना ही अल्लाती जितना तू अल्लात हा। अरे पप्पी भाई, कैसे बताई यार, इतनी ट्रेन में भीड़ रही, इतनी भीड़ रही कि हम कैसे लखनऊ पहुंचे। बस करा यार, तू बस। अरे यार, तू का जाना? अरे हम सब जाने। तू कौनो पेपर दे हो, तब तू जाना। बहुत पेपर दिए यार, चुप रहा, चुप रहा बे, चुप रहा। इतनी मेहनत कई के चुप रहा यार, मूड़ पिराला, मार 3 घंटा में लड़े, भड़ा, भड़ा, भड़ा। कैसे, कैसे, सारे रिक्शा वाले 100 रुपया लेंगे, जो 3000 के। चुप रहो मोर भैया, चुप रहो, शांत रहो। अब तू यहाँ पैसा दी, हुआँ पैसा दी, कुल पैसे, पैसे लागत रहत है। चुप रहा भाई, चुप रहा। हाँ, 3-4 हजार रुपया तो ऐसन फूंक दिए। और ये पेपर लीक हो जाता है और सब एक साथ खिलवाड़ होता है ये। चुरावे नहीं, चुरावे नहीं। अब तो हमारे जीवन न रहे। चला, पड़ा ना। छोड़ दे। अपने तन से निकाल दे सारे जो रखा हुआ, उठा के फेंक दे कॉपी किताब। अब तू खेत को वापस नहीं करेगा। हम पढ़ाई सढ़ाई छोड़ दे। क्या करता हो? इनके सब हम फूंक दे, बर जाए।